प्रदर्शन दे, धरना। ओ, तो तुम लोग दिल्ली जा रहे हो धरना के लिए? अरे, वहां पे मत जाओ, दंगे हो रहे हैं, चोट लग जाएगी, हाथ पैर टूट जाएंगे, तुम्हारे बाल बच्चे जो है रोड पे आ जाएंगे। ए दरोगा, पहले तू आपन ख्याल करा, आपन घर परिवार देखा, ठीक बा? हम सब अपने हक लड़ाई के लिए लड़े जात है दिल्ली, एका जान ल्या। हाँ, अब ई सब न चले भ्रष्टाचार, सब नष्ट होइ जाए। हेलो, का कहत है? हड़ताल शुरू होइ गया है? ठीक है, यहीं लागे हम दिल्ली जंतर मंतर में पहुँचत ही, टेंशन जिन ल्या। अरे राजू, 100 आदमी लिया के पहुँचत ही, 100 आदमी। ऐसन जुलूस से ऐसा धरना प्रदर्शन करब ना, सब घुटना टेक देही, एका जान ल्या। ये जवन धर्मेंद्र प्रधान है ना, ये घुटना टेक देइहैं इस्तीफा दे खातिर। हमरो नाम बनवारी है, देखा अभी हम का करी था। हे हाँ, यहीं लागे, यहीं लागे चल दे सबका बुलावे। हे देखा, इकट्ठा कइ के हम लेके आवत ही भीड़। ये जान ल्या, पूरा अपने गांव का मनई के लेके आवत ही, दिल्ली पहुंचत ही, तुरंत जानते हैं धरना दे, हाँ, प्रदर्शन करे। हे आए गे। एक एक चोर सारे बैठा है अपने फायदे के लिए, देखत है पूरा देशवा को लूट लेत हैं भैया। लेकिन हमरो नाम है बनवारी, बनवारी पांड़े ही हम। होए न देबे ऐसन। जात है दिल्ली जंतर मंतर अपने गांव के मनई के लिए आए के। देखा कैसे धरना प्रदर्शन करी थे हम सब। ऐसन जुलूस निकालब, ऐसन जुलूस निकालब ना, देश की सरकार घुटना टेक दे। देखा हम का करी थे। अरे चड्ढी लाल, चड्ढी लाल, अरे सुनत है, तोहरे घरे के सामने खड़ा ही, जल्दी से निकरा, दिल्ली चले के है जंतर मंतर धरना प्रदर्शन करे। का बा हो बनवारी भैया, बुलाया का हमका? अरे यार, तोहका नाई जनात है? हाँ, चले के है जंतर मंतर धरना प्रदर्शन करे, जुलूस निकाले। देश में बड़ा गद्दारी होत बाटे, बड़ा अत्याचार फैल के बाटे। तो हमहू समाचारवा में देखत रहे भैया, फेसबुक पे खूब दिखावत है, खूब जवन है लड़ाई होत है, झगड़ा होत है, खूब ये जाना दंगा होत बा। यही सुना, यही नाते चले के बा, जुलूस निकाले, एका जान ल्या, यही लागे चला, तैयार हुआ, अपने मलकिन को लिए आए ल्या, चला तुरंत दिल्ली आवा चली। अरे बनवारी भैया, काउ बताई, हमरे घरे में बहुत काम रहा, ये तो हुआँ दंगा होत बाटे, आ घरे के अकेल मनई, मेहरारू के अकेल मनई यही भैया, कुछ होई जाए त हमरे मेहरारू के देखे। चड्ढी लाल यार, एकदम झठेले यहाँ का तू, हाँ? अरे चले के बा त चले के बा, अगर आज चुप रहबा ना त अपने हक के लड़ाई कबो लड़ ना पउबे, एका जान ल्या, भूखे मर जाबा, कुछ मिले ना। बाकी सब आवत हाँ, हम सहेजे बाटी, अपने मेहरारू को बोलावा, आ जल्दी से तैयार हो जा, हम बस बुकिंग किहे, यही सड़क पर बस खड़ी बाटे, आ चल के बैठा, तुरंत चला दिल्ली से जंतर मंतर। बनवारी भैया, कैसे बताई राजू, हम बहुत परेशान मनई यही। परेशानी जाए तेल ले सारे, आ हुआँ चले के बड़े जल्दी से, जानते हैं, सबसे बड़ी परेशानी तुम्हार खड़ी बाटे। अगर आज चुप रहबा चड्ढी लाल ना, तो कसम खाए कहत है, एका जान ल्या, मेहरारू छोड़ के भाग जाए तार, एक दिन ऐसा आए। ठीक है भैया, ठीक है, तो बनवारी अगर तू कहत है, तो चलते ही हम। ठीक है, यही लागे जल्दी से बोलाओ अपने मेहरारू के, जल्दी से चल, अब बस खड़ी बाटे। आई ए भवानी, सुनत हो, जल्दी से निकरा, जुलूस में चले के बा दिल्ली जंतर मंतर। का हुआ, कितना चिल्लात है, कितना बुलावत है हमका? अरे या बनवारी पाड़े आई हन, बस बुकिंग किहे हन, दिल्ली जंतर मंतर लियाई जात हन, हड़ताल करे, जुलूस निकारे। अबे देखे ना समाचार में, फेसबुक पर दिखावत है, कैसे लड़ाई होत बाटे, कितना जवन है विद्यार्थी घायल हो गया है, कितना मनई जवन है मर गया है, तब वो हो जाता है। कुछ हो जाए तो के देखे घर दुआरवा, के हमका देखे? अरे ए चड्ढी लाल बहू, तू काहे ऐसे घबरात हू? अगर दुनिया के सब मेहरारू ऐसे सोचे तो केहू जाबे न करे। तो एका जान लो चड्ढी लाल बहू, अगर आज न गऊ ना तो अपने हक के लड़ाई अगर न लड़ू ना तो दिक्कत हो जाए बाद में। जौन कोटा में राशन पानी सब पावत हू फ्री के ना, ई कुछ न मिले, एका जान लू। सही कहत है बनवारी भैया, सही कहत है। और का चड्ढी लाल बहू, हम झूठ कहत ही का? इही लागे, इही लागे चला, बसवा खड़ी बाटे। आ तुरंत जानत हो जुलूस निकाले के बाद जुलूस। हाँ, एका जान लो। तो हमार तहार लड़किया बच्चा सब पेपर दे गए रहन, पेपर कुल लीक कराए देहे बाटे सारे। हाँ, कुल ये जाला पैसा पूरा ठगी होत बाटे, पूरा भ्रष्टाचार होई के बाटे, एका जान लो। हाँ, अब चुप ना रहे के बाटे। अब पूरा गांव इकट्ठा करा, जल्दी से चला, सबका बुलावा। ठीक है, फिर हम अपने सखी ललका और गोरका के सबको बुला लेते हैं। अरे चड्ढी लाल, बहुत देर जिन करा, तुरंत बुलावा, लेट होत बाटे, जल्दी से पहुँचे के बा। हमरे तोरे हिफाजत खातिर हुआँ ना सरदार लोग जौन तलवारधारी रहत हैं ना, सब आई यहाँ, एका जान लो, वो हमका तो कुछ न होए। ठीक है, लागे अपने सहेलियन के फोन करके बुलावत है। हेलो, हाँ मोटका जिज्जी, अरे तुरंत आवा, तुरंत ये जाना, रच्चू लेट जिन करा, दिल्ली चले का है, जंतर मंतर जुलूस निकाले, धरना प्रदर्शन करे। हाँ, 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 तुरंत आवा। और गोरका भी ले आओ। हाँ, और जेका पाओ सबके ले आओ गाँव का। हाँ, ठीक है, बहुत जल्दी आवा, बस खड़ी है। फोन कइ दे, सब होते हुए। रह जा, हमहू फोन कइ दी, छेदी ओदी सुखो को सबके बोलाइ लेई। हाँ, जहिया खूब भीड़ इकट्ठा होई, जौन चल जाए सब केहू। अवर नाही त का, हुआँ जहिया देखे के बनवारी के टीम आवे पूरी, बनवारी के टीम धरना प्रदर्शन करे। आ आपन टीम ना हार नाय माने के बाटे, चाहे पुलिस वाले होय, चाहे एसपी डीएसपी होय, चाहे फौज वाले होय, इहे जान ला कि पीछे नाय हटे के बाटे। अपने हक लड़ाई है, अपने हक लड़ाई है। ठीक है, फोनवा कइ ली हमहू। हेलो, हाँ छेदी सुखे, तुरंत आवा भइया, तैयार उयार होइके। आ दिल्ली चले के है, जंतर मंतर धरना प्रदर्शन दे भइया। हाँ, हाँ, अरे सब तैयार हन गाँव के, बनवारी यहाँ, आ हमार मेहरारू है भइया, और सब गाँव के आवत हन। जल्दी से आवा, बस खड़ी है रोड पे, और तुरंत चले के है जल्दी से दिल्ली जंतर मंतर। हाँ, हाँ, आवा जल्दी आवा। फोन कइ देहे ही, सब अउतइ यहाँ, जल्दी से पहुँच जइहीं। आइ गए भइया दिल्ली जंतर मंतर चले बरे। चला हम तैयार अही, दिक्कत जिन लेहा बनवारी भइया, हमार दिल्ली में परिचय बाटे, हम और सुखे आइ गए ही। बहुत बढ़िया कहा, बहुत बढ़िया कहा छेदी काका। यही लागे चला बस खड़ी है सबके लिए आए के। ए, हमहू सबे आइ गई, यही देखा हरे पिछवा। आवा जा, आवा जा रे, हमार सखियन आइ जा, जा, आवा जा। अब कोनो टेंशन ही नहीं ना, अब जुलूस बढ़िया से निकालब, धरना प्रदर्शन देबे। ए वाह, अब तोहका सबके देखे के बाद ना हमका रच्चो टेंशन नाहीं ना। अब हमका यकीन होइ गया है गाँव वाले हमरे साथे हैं। एका जान ले जा, ई जौन लड़ाई लड़े चलत ही अपने सब, ओ, दिल्ली जंतर मंतर, ई अपने हक लड़ाई है। हमार तहार लड़किया बच्चा का भविष्य जौन है जी कायम रहे। हाँ, हमार तहार लड़किया बच्चा के देखा पेपर दे गए हन, पेपर लीक सारे कइ देत हन, पैसा के चक्कर में लूट लेत हन सब जो पूरा देशवा। यही नाते दिल्ली में दूर दूर से सब कोने कोने से आई यहाँ धरना प्रदर्शन दे, तो हमहू तुहू चलत ही, वह इकट्ठा होए होए, हाँ, भले दंगा होत बा, लेकिन टेंशन जिन ले जाया। और हमरे तोहरे हिफाजत खातिर वह सरदार लोगे आई हैं पंजाब से, टेंशन ना है ना। कौनो दिक्कत ना है ना, हमारे 2.5 किलो का हाथ जौने जेकरे ऊपर पड़े ना, तो वो तो जमीन में धंस जाए। और नहीं तो का? अरे चला फिर चला, अब लेट जिन करा, लेट जिन करा, जितने लेट करबो उतने दिक्कत बा। हाँ, हाँ, चला, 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 सड़क पे चला, सड़क पे, वहाँ बस खड़ी बा, चला जा। अब लखा जिन जा, फटाफट से बस पे चढ़ जा और झट से बैठे जा, तुरंत चला दिल्ली, नहीं लेट होत बड़ी दिक्कत हो जाए। हाँ, हाँ, बात सही कहत हा बनवारी बेटवा, जल्दी से चढ़ा भइया, जल्दी से चढ़ा बसे पे। जल्दी से चढ़ा बसे पे, चला जुलूस निकाले, धरना प्रदर्शन करे दिल्ली। चला हो ड्राइवर, जल्दी से स्टार्ट करा बस, जल्दी से चला, चला। ड्राइवर, जल्दी से स्टार्ट करा और जल्दी से बस जौन है ले चला दिल्ली की ओर। धरना प्रदर्शन करे, जल्दी से चला, जल्दी से चला। ए, ये बस कहाँ जा रही है? तुम लोग कहाँ जा रहे हो? ए दरोगा साहेब, ई बस रोका जिन, सीधा दिल्ली जात है, दिल्ली। एका जाला जंतर मंतर में धरना प्रदर्शन दे, धरना। ओ, तो तुम लोग दिल्ली जा रहे हो धरना के लिए? अरे, वहाँ पे मत जाओ, दंगे हो रहे हैं, चोट लग जाएगी, हाथ पैर टूट जाएंगे, तुम्हारे बाल बच्चे जो है रोड पे आ जाएंगे। हे दरोगा, पहले तू आपन ख्याल करा, आपन घर परिवार देखा, ठीक बा? हम सब अपने हक लड़ाई के लिए लड़े जात है दिल्ली, एका जान ल्या। हाँ, अब ई सब न चले, भ्रष्टाचार सब नष्ट होइ जाए। जौन पेपर लीक करवाए आत गया ना, पैसा लूटे आत गया ना, उ सब मिली भगत है प्रशासन के। हमका सबके सब पता बा, अब न रोक पावत जाबा। अब अपने हक के लड़ाई हम सब लड़ के रहबई। पूरा देश विदेश का पूरा जनता इकट्ठा होत बा दिल्ली में। एका जान ल्या जंतर मंतर में। अब ये जान ला कि पानी सर से ऊपर होई बा, अब रोक न पउब्या। हे इंस्पेक्टर, भलाई तहारी हिम बा कि जौनी की आई यहाँ चला जा सीधा अपने थाना। ओए बनवारी, मैं तेरे को समझा रहा था, बाकी तेरी मर्जी। वहाँ जाएगा तो जो है सही सलामत तू ही नहीं आएगा। तेरी दरोगा की ऐसी की तैसी। हाँ साले, अभी यहीं पे धरना प्रदर्शन दूंगा, इसलिए हम लोगों का रास्ता छोड़। अब हम लोग जा रहे हैं दिल्ली, कोई नहीं रोक सकता, ये जान लो। इस्तीफा देना पड़ेगा, इस्तीफा। शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान अब इस्तीफा देइ वाला हैं, एका जान ला। इंकलाब जिंदाबाद। दरोगा, हट जा, नाहीं बस जौन है ऊपर चढ़ाई देब, कुचलवाई देब। तुम लोग पागल हो गए हो, पागल। हाँ, वहाँ जाओ, धरना प्रदर्शन, तुम्हें कुछ नहीं मिलेगा, भूखे मर जाओगे, भूखे। अब तुम्हारी बारी है, ए पुलिस प्रशासन, तुम्हारी बारी है अब। अब तुम लोग भूखे मरोगे। जितना अत्याचार तुम लोग कर रहे हो ना हम गरीबों के ऊपर, अब पानी सर से ऊपर हो चुका है, अब नहीं चुप बैठेंगे हम लोग, बिल्कुल नहीं। पूरा गांव लिया के जा रहा हूँ दिल्ली धरना देने, धरना। ठीक है, जाओ, जाओ, सभी के हाथ पैर टूट जाएंगे, वहां से लूले लंगड़ होके लौटोगी। बस वाले, जल्दी से स्टार्ट करो और इस पुलिस के ऊपर चढ़ा दो। हैं, गाड़ी मेरे ऊपर चढ़ाएगा? अरे भागो रे भागो, ये लोग पागल हो गए हैं। आए रहे रोकइ, सरऊ। हमका सब लंजू पंजू समझे रहेन। हम सब लंजू पंजू न होई, अब सीधा चलत ही दिल्ली। वहूँ देख लेब सबका। बस वाले, अब लेट जिन करा, तुरंत चला, जल्दी से स्पीड भगावा, 80 कांटा में, 120 कांटा में जाइए, 1 घंटा पहुंची जाए दिल्ली। हाँ, हाँ, चला, चला, जल्दी चला, जल्दी चला। हे भैया, आपो सब बुरा जिन समझा जाया, बुरा जिन समझा जाया। हम सब अपने हक के लड़ाई खातिर जौन है जात ही दिल्ली। एक जाला जंतर मंतर में धरना प्रदर्शन करे भैया। एक जान ला के, हाँ, देखा, हम सब अपने लड़के बच्चे के भविष्य खातिर करत ही भैया। पेपर लीक होई के बा, पेपर भैया, जय पेपर हो तो कुल लीक हो जात बा। अब बतावा भैया, एमे जो सब सरकार के मिली भगत है भैया, सब लूटपाट मचा है चारों ओर, अत्याचार सब कुछ भैया, भ्रष्टाचार सब शुरू होइ गए बा, बहुत तेज बढ़ गए बा भैया, पानी सर से ऊपर पहुंच गए बा। अब चुप न बैठब, चुप न बैठब हम सब, हमहीं ना, पूरा गांव इलाका सब चलत बा दिल्ली जंतर मंतर धरना प्रदर्शन के भैया। वीडियो के शेयर करा जाए, लाइक करा जाए, आप सब पहुंचो जाए भैया। आ जे हमार भैया नया हो ना, चैनल को सब्सक्राइब कर ले जाए भैया।